काका जयराम। जयराम बचवा, जयराम। का बचवा? हाँ। बहुत लंबी जयरामी करते हैं भैया। काका, बेटुआ के बियाह तय होइ गया है। कहाँ भैया तय भा? अब तोहका का करे बताई काका, तू पट्टी दिया रहा है, पट्टी दिया रहे से बताई दे, कैसे कैसे बेटुआ के बियाह तय भा, हम तोहका चली बताई दे। अरे तो बचवा, तो पार्टी ओर्टी कइ दे। बिल्कुल काका, पार्टी ले लिए। क्या बात है सर। कहाँ पार्टी देबा? कादीपुर में काका। अरे राजू, तू कादीपुर लिया चलबा पार्टी दे? बढ़िया पार्टी देब काका, पट्टी दिया रहा, सोचा जौने कि हाँ, कैसन पार्टी देहेन। क्या बात है सर। चार जने और कहे हन, उनहू सब कहे यही। तो कब देबा पार्टी है? बिहान, बिहान 10 बजे सबेरे। चल ठीक बचवा, तब हम ईंट समकियाई लेई, बिहान राजगीर में रही काम करिए। बिहान तैयार रहा। ठीक बा, ठीक भैया, ठीक बा। ठीक बा। ठीक बा, जा भैया। का काका, तैयार रहा? का बचवा, आइए? और का? चली तब? हाँ, चला। चला, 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 चला। चला, चला, काका, दे। चल भैया। काका, वो दुकान में रोक दिया। यही राजू का रुका था? अरे, चाय पी ले काका। नाही राजू, जहाँ चलता हूँ, मिली है, चला, हमरे भूख बहुत तेज लाग जाना है। हाँ। चाय और आज पिए के। चला, अच्छा तब। कहाँ के तोहरे और सब जोड़ रहे हैं? और सब कादीपुर पहुँचे हुए काका। तब राजू चला, जाना है? चला। ए भाई, ये ऐसे ले चला, ऐसे। ऐसे? हाँ, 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 यही, यही खड़ी करे। काका उतरा। यही खिजाई। राजू, 4 घंटा से घुमावत आ, हमार यहाँ कोखा ऐसे राजू, चला चाप के खा। चुप रहा, राजू, चल जल्दी, राजू, इतना तेज भुखवा नहीं चला राजू, इतनी बढ़िया व्यवस्था बा, देख लेबा तब जानबा तू। इतनी बढ़िया व्यवस्था कतौ न पाउबा काका। चला। चला। आइए, चला। आओ भैया। काका चला। देखा था काका कितना बढ़िया रेस्टोरेंट में। हम राजू पट्टी दियारे बढ़िया रेस्टोरेंट में खियाई थे। भैया जी, भैया। हाँ राजू, बहुत नंबर एक रेस्टोरेंट बा यार। और का, आंडू पांडू समझे आ मैं? अरे तो रेस्टोरेंट दिखावे लाई है, कुछ मंगौबो करबा भैया। अरे राजू, ये हमार घर न होई काका, ये रेस्टोरेंट है, ये वह बेटा रही हैं, पूछिए काउ तोहे चाहे, जब उनका बताए तो उसी पूछ के तब बताए, तब वो लेके आई है, जौन तोहे नाश्ता करे कोई, भोजन करे कोई, कुल ये हमार घर न होई। कबो रेस्टोरेंट में ना गया है का? राजू, भूख बड़ी तेज लाग बा, दुनिया कहानी जिन बतावा और मंगवावा भैया। काका शुरू करे, देखा आइटम मजा ले। भैया अपन से खा। काका, खींच के खाए लीहे खूब। अरे भैया, पूछा जिन, बहुत नंबर एक खाना बा। क्या बात है सर। अच्छा। अरे मन मान जात की। हाँ, ये नाश्ता है काका? अरे बहुत जान ले कि तबीयत खुश हो जात। क्या बात है सर। माने के पड़े। अच्छा। जानता है, रघुवर रेस्टोरेंट है ये। हाँ। हाँ। अच्छा। ये भोजन सबसे बढ़िया मिले थे, ऐसे भोजन लखनऊ में न मिले तोहे काका। बात तो सही है। जानता है? नहीं बचवा, सही कहा था, जितने सुंदर रेस्टोरेंट बा उतने सुंदर ई जौन नाश्ता बना बा। क्या बात है सर। ऐसे ना आइटम तोहे कहा था, यहीं से लखनऊ तक हे डरबा न मिले। अरे बहुत टॉप। हम यहीं आए थे जब आए थे। हाँ। और का, हम कहे पट्टी दिया रहा तो हम दिखाई दी। और तो कबो रेस्टोरेंट में आए नहीं होबा। क्या बात है सर। अरे वो तो जना पार्टी दे दी है, देख ले। हाँ। अब जब हम आइब मैं कादीपुर में जरूर है नाश्ता करब हम। हाँ। एक दाएं कादीपुर तो उतरे रियासत बराबर तहसील है, एक दाएं ये जरूर रुकवा। अरे हे ही देखा था, एक काउ कहा था, डोसा काउ कहा था नहीं? हाँ। अरे ये तो नंबर एक बना भैया। नंबर एक के बा। बहुत नंबर एक। चटनी देखा, ये अरे देखा, वाह। चटनी देखा यार, बहुत स्वादिष्ट बा चटनी है। फैमिली ले आओ, फैमिली ले आए, जो मार के बैठ प्रेम से बतलाए खा। परिवार साथे खाए सकत काका। अरे भाई, तबीयत खुश हो गया। काका, मजा आवत है? ए, बचवा। इहे रच के और मंगा देता। बहुत नंबर एक भी। कहो राजू काका, कालिन से ना खाए है का, जब से नहीं तो दे। राजू, इतना टेस्टी भोजन भाई बनाए। खात चला जाता ही, जनाता ही नहीं ने। अरे राजू, टेस्टी भी नाश्ता है, भोजन अबहें करबा ने। अरे भैया, बेइज्जत करावे लाई है कि जौन हमका यहीं खियावे लाई है? कहो राजू, नाश्तो से पेटवा भर लेबा, खाबा का? बात तो सही है। भैया, इतना टेस्टी भी कि खाए के हरदम मन कहत, पेटवा भर तक नाहीं भर, जेका नाहीं पता बा। हाँ। लेकिन हरदम मन कहत, ये मंगाई खाई यार, बड़ा अच्छा भैया ये। चला ठीक, मंगाई देत है। कहो, हमें तो लागत काल जब से तोहें कहे है, तबे तू खाए नाहीं है का घर है? राजू, बेइज्जत जिन करा भाई, काहे बेइज्जत करता? एकदम से राजू मड़ार होइ गया है। अच्छा, हे देखा, ई का, इनमें का डारा भी? ई जोन्हरी के है। अरे भैया, तब जल्दी थोड़ कर मंगा, थोड़ मोर भैया। अरे। ठीक, मंगाई देत है काका, मंगाओ खा भैया। खींच के खा। बेटवा के बियाह परब, जैसे खाबा वैसे खियाए। और सब तो देखत आए, हम इतने खाए कि तो मार लिहन राजू, तू मड़ार भा है एकदम से। ना जानता भैया। हाँ। काका पहली बार आए। हाँ। पहली बार आए, दूसरी बार। कहो राजू, पटीदार हो, वैसे बेइज्जत करवा भैया हमार। बेइज्जत नाहीं करत ही काका, खा राजू, जैसे मन कहे वैसे खा। जिंदगी में पहली बार होटल में बैठा है भैया, कादीपुर वाले में। अच्छा, अच्छा। ऐसन होटल कादीपुर में रहबे नाहीं कीन, तब बखाना तई। ऐसे राजू कादीपुर ना, ये लखनऊ तक, दिल्ली तक है, जरबा न मिले काका हो। क्या बात है सर। अब हे देखा था, डोसा चटनी इतना बेहतरीन बना बा कि का बताई भैया। यह है कि नाहीं, रघुवर की नाहीं, डोसा चटनी कुल कतौ न पाउबा। अब ई देखा था मक्कोवा वाला जौन बा, ई कतौ मिलबे न करे तोहें, यही मिले थे। अरे, ये तो राजू बहुत टेस्टी यार, नंबर एक। अरे, हाँ। पानी वार करा पहले, हम होटल में आए, कितना अच्छा लागत खाई पहले, तो पानी पिया बता। पानी ने पी है आज। हाँ। हम देखा जब पेट भर लिए पहले। जब हमको पार्टी मिल जाते ना, हाँ। एक दिन पहले से समझो बा, खाना पीना घरे कम कर दी। अच्छा। हाँ। अब ये सब होटल, ये सब होटल तो भैया आज हम जान ल कि इनमें आए के धन्य होइ गए। हाँ। खाए के बातें छोड़ा, खाना इतना नंबर एक, तो होटल माल देखे में लागत कितना सुंदर बा। क्या बात है सर। वाह भैया। और कोई पट्टीदार न लिए आई है? नहीं, नहीं भैया, कोई पट्टीदार न लिए, यही जानता ही बतिया आपके। लेकिन मजा आई आपको। क्या ठीक बा, आवत बा। खाली थोड़ मंगाई बस भाई जाना। काका? हाँ भैया। भोजन कैसन बा? भैया, इतनी निक पनीर बा, हाँ। और इतनी निक दाल बा, हाँ। इतना टेस्टी बा ना, हाँ। का बताई भाई। रघुवर के नाईं ये भोजन कतौ मिले? अरे भैया। कतौ मिले ना? कतौ मिले भाई। जगह रस्ते में अरे नाश्तो करत के, लेकिन तबो खाई लेते। नाश्तो ही जगह गेला। हाँ, लेकिन जीरा नहीं मानत, देखते ही मान, इतना टेस्टी बा भैया। अच्छा। खाए रहा, देखा रहा। हाँ, जिस दिन खाया घरे। अब साथ साथ खाए, चाट के खाई लेते हैं, का हाथ हाँ। खाए। मेरा था नंबर एक पनीर। यही नाते हमें जेका पार्टी देख रहा था, यहीं रघुवर में लेके आई थी। क्या बात है सर। हाँ। हाँ। और कौनो रेस्टोरेंट हमारे मना है कि ना आज? काका? हाँ बचवा। भोजन कइ लिहे खूब ने? अरे इतना टेस्टी भोजन राख चाप के खाए हैं। अब चली जहाँ बियाहवा करता है वो दिखाई दे तो। हाँ, हाँ, चल भैया, चल, चल, चल। चला। आवा। काका आवा। ये राजू गलियों में कहाँ लिया चलता है? अरे राजू, और तो दिखाई। आवा। आवा काका। कहाँ लिया चलता है? अब तो बताए राजू। का? हाँ? यही अपने लड़कियों के बियाह करब। ये तो राजू मैरिज हॉल है। हाँ काका, ये रघुवर मैरिज हॉल एंड रेस्टोरेंट कादीपुर है और बहुत बढ़िया व्यवस्था है रात काका, यही करब। राजू, लड़की के घरा कहाँ, एका बतावा है? काका, लड़की के घरा जान के तू का करबे? राजू, पट्टीदार है, कम से कम इतने तो बताई दे। पट्टीदारन से डर रहा काका। हम पट्टीदारे के बताए कि अपने गोड़े में टेंगारी मारब काका। हम पट्टीदारे के ना बताए पाए। तोहका कायदे से पार्टी दे दी है और जहाँ बियाह होए ओका दिखाई दे है। अब चुम्मार चला घरे, आया बराते, बढ़िया नाश्ता किया, भोजन किया, चुम्मार चला जाए घरे। चला। लिया चला, ये मैरिज हॉल दिखावे हमें। नहीं, तोहका बता दें, जा तू। हाँ, तू बिहान जौने पहुँचवे रहा हुआ है। हम जाई देश से। साइकिल उठाइए, सवेरे सवेरे गाँव में बता। हाँ। भैया, रघुवर रेस्टोरेंट और मैरिज हॉल में एक दाईं सेवा का अवसर जरूर दें। धन्यवाद। भैया विवेक मिश्रा जी की रेस्टोरेंट और मैरिज लॉन है, एक दाईं सेवा का अवसर दे दें तो आप एक जान जाइए कैसन व्यवस्था है भैया। भैया बहुत बढ़िया व्यवस्था देत हैं। आज हम सब इनके किहे भोजन के, इनकर मैरिज हॉल घूम के देखे, हमें सब बहुत बढ़िया लाग, कहो काका। हाँ भैया, हाथ जोड़ प्रार्थना बा कि एक बार सेवा के अवसर जरूर दें इनका। मिश्रा जी के सेवा के एक अवसर अवश्य दें। अवश्य भैया। दें भैया। जय श्री राम। जय।